नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है लौकी के बहुते बढ़िया स्वादिष्ट पराठा, जौन कि बहुते कम तेल के इस्तेमाल होई बनावे मा। तो चलो बनावे शुरू करा जाए। तो एका बनावे खातिर सबसे पहले तो हम एक कटोरी गेहूँ के आटा ले लियन है। एके साथे हम एक लौकी का ऐसे कद्दूकस करके ले लियन है, एक कटोरी है। तो छोटी सी लौकी रही, बढ़िया छील के धुल के आराम से कद्दूकस करके फिर ओका डाल दिहन है। कुटी लाल मिर्ची 1 छोटा चम्मच डालेन है। आप लाल मिर्ची के पाउडर भी डाल सकत हो। आधा छोटा चम्मच नमक डाल दिहन है और 1 छोटा चम्मच जीरा डाल दिहन है और एक हरी मिर्ची डाल दिहन है। आप चाहो तो एमहन अजवाइन भी डाल सकत हो। एके साथे हम ये डाल दिहन है हींग जरा सा, बहुत बढ़िया स्वाद आवत है, और चाट मसाला। तो अब ई सबका एकदम बढ़िया से मिलाए के और आटा गूँथ लिए का है। तो लौकी मा अपने आप मा बहुत सारा पानी होत है, तो आप वही से आटा आसानी से गूँथ सकत हो। फिर भी अगर आपका ज़रूरत होए तो आप थोड़ा पानी का इस्तेमाल कर सकत हो। तो हम आटा का गूँथ के तैयार कर लिहन है। आप देख सकत हो हल्का सा मुलायम आटा हम लगाए के तैयार करेन है। तो अब ऐसे लोई बनाए लिया जाई और तब एका बेला जाई। तो लोई आप छोट बड़ी अपने हिसाब से बनाए लियो। तो हम यही मेर के सभी लोई का बनाए के तैयार कर लेबे। तो अब एक लोई का लिया जाई और जकला पर हम हल्का सा आटा लगाए देबे ताकि चिपके ना। और एका ये मेर के चिपटा के और बेल लिया जाई। तो जैसे रोटी बेला जात है वही मेर के हम बेल लेबे। आप एका चाहे तिकोना भी बेल सकत हो, चौकोर भी बेल सकत हो। और गोल बनावे में भी आसान रहत है और देखे में भी सुंदर लागत है। तो ऐसे हम गोल बनाइत है, आप कोनो भी तरीके से बेल सकत हो। तो एका हम बेल लिहन है। अब एका सेके खातिर हम गैस पर तवा चढ़ाए दिहन। तवा अच्छे से गरम हो चुका है। तो ई हम पराठा डाल दिहन है और एक साइड से हो चुका है हल्का सा, तो एका पलट दिहन है। अब इधर लगाए देबे तेल। तो आप अच्छे से तेल का लगाए दियो हर तरफ से और गैस का हम मध्यम राखेन है ताकि पराठा जले ना, आराम से पकी जाए। तो एका पलट दियो और दूसरो तरफ से बढ़िया से तेल का लगाए दियो और बढ़िया पलट पलट के दोनों तरफ से पराठा का सेक के और तैयार कर लिए का है। तो पराठा का सुनहला रंग आवे तक का हम सेक लिहन है और हम हियाँ कुल पराठा बनाए के तैयार कर लिहन है। आप एका चटनी के साथे खाओ या फिर सब्जी के साथे खाओ, सबके साथे बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लागत है। आप एका चाय के साथे खाओ, बहुत ही बढ़िया लागत है। तो आप एका बनायो, अगर वीडियो नीक लागे तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।